जानत ही, लेकिन बाबू आ जाए तब। अरे बाबू जाए ओहर। अबहीं आउ जाई, ओका तो का होई नहीं। पहले देबू कि ना देबू? बाद में। का बाद में? चल देखी, का हो घर में। हाँ, चली जाबू तो। नहीं जा, कहा थी बाद देबे ना। जा तू यार। बाद में ले तुम ना। आ, का हो? हे, का रे? हाँ बाबू। ए, छिनाई। हेरवाइ दिए हैं, पता न कहाँ बाटे। न पहिने के होश रहे, न कुछ होश रहे यहाँ। छिनाई के झुमका चाहे, झुमका चाहे। बोकरा बेच के इनका झुमका बनवाए, तब ई हाल बा बाटे। हाँ, जाए लइके ही नैहरे से अपने, तब पता चले इनका। भगवान करे न मिले। ऐसे कुत्तिन मेहरारू के ना कुछ ना दे। का लंटू भैया, का खरबोटत है एमे? का खरबोटत है यार, आप बतावा, बोकरा बेच के उनका हम बनवाए झुमका। हाँ, यही में रहे का? हैरान ना है, पता न कैसे, कहाँ सोइन, कहाँ ना सोइन। अब कहिन कहा तहिन कि हम गए हुआँ साड़ी में कहथिन, साड़ी में? साड़ी में। अच्छा, साड़ी। वो राखी साड़ी है। अरे, हुआँ घर वाले सरिये में। अच्छा। पर तो साड़ी में कहिन कहथिन राखी फेंके चूल्हा के। अब कहा तहिन पता ना चूल्हा में गिरा कि कहाँ गिरा, कहा तहिन रखिए जब ले फेंके गए तब तक के रहन, ओकरे बदो ना आई बा। तब ये खाया है? अब ये वो, अरे हुआँ खदिया आई गई ना सरिया वाली। अच्छा। हाँ, तो मेरा तो यार भाई, मिल जाते। देखा, पाया तो लिहे जिन्ना पता चले, वो चोराई को हम कहते, "मुंह दे, हम चले, तू पाई जाबे।" आ, तब तो, कोई रच के देबे कि नहीं तब? का, ए, दे, का वो चीनी है का? प्रसाद है? मतलब ओका जिन दे, हमें पैसा कौड़ी कुछ दे दे, हेर देबे ते। हाँ, हेरा, हेरा, हाँ। हेरा। जिनगी नाश भई बाटे। मिल जाए, मिल जाए। नारी कह के, हाँ। ऐसन मेहरारू रड़कट केहू न मिले, हाँ। जेका होश ना रहे अपने सामाने के, पैसा के, नहीं यार, हाँ, भैया। सोना चांदी के। यानी सुंदर है। अरे सुंदर, ये लेके चाटब का? लाखन के रुपये के सामान तो हेरवाई दिया है। अब गिर के का करबा अब उनका? हाँ, 10 ठी बोकरा बेचे तो एक ये आई है। 10 बोकरा बेचे रहे? 10-10 हजार के एक ही रहने। बाप रे। 1 लाख के सामान आज झुमका बनवा रहे उनका बरे हम। इतना बड़ा ग्राहक का 1 लाख उनके बर्थडे पे दिए रहे यार, तू यार समझा नहीं है। वाह यार। अच्छा तू हट जा, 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 ना तू हट, हट जा, जा। ना देबे? ना, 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 तू हट जा भाई, ये भुकवावा जा। जा, भगवान हाँ, ना चुरा, चुरा के कहूँ रख देवा, बतावा तुम कैसे ना हो। मिलबे नहीं करे हो। हाँ, भगवान, जा तू जा, जा, ना मिल, भगवान के ना मिले, तू जा हट जा यहाँ से। झुमका हेरवाई दिए हैं। हाँ। ना पहिने के सहूर, ना कुछ सहूर बाटे। अब पियर पियर इहो बाटे, पियर पियर कहाँ समझी एगा कौने कोने में बाटे। अरे भगवान कहीं। अच्छा, मिले चाहे जिन मिले, यहाँ हम जाते खाए पी लेते। बतावत यहाँ है। चलते खाए पी के फिर सब तब हेरा। ऐसे पड़ा रहा दे। चला भैया, चली हियाँ है साड़ी है। हाँ, खाए पी ले तब आउबे फिर से रहे। झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे। गिराए नरबो करे यहाँ, इतना बढ़िया से झुमका लियाए रहे, गिराए दिए हैं, हाँ? चलिए देखी, पहले कुछ खाना पीना खाई, तब आगे काम, तब फिर चली दी हेर लेबै। हाँ, एक ही सड़ुआइन आए गए, इहो जिए का आफत करे हमरे मूड़े के, हाँ? जीजा ई लियाए, जीजा ऊ लियाए का। अरे, जो कुछ बनाया है ना, दुल्हन भाई पता चला, उहे में चोच लड़ा के बैठी रहा घरे में, भीतरे में। चली देखी पहले, कुछ बनाया ना है, ना है। तू जमाने की परवाह ना कर, ए जमाना बदल जाएगा। आग चाहत की लग जाएगी, ए दिल दीवाना भी मचल जाएगा। तारा रू रू रू, तारा रू रू रू। ए चिहटुआ माई, चिहटुआ माई, कलुआ है रे? भैया, भौजी नहीं है। भैया, भौजी नहीं है? हाँ। बहन कहाँ गए रे? गइन बजारे। का करे? सामान ले। अरे, सामान केकरा साथे? चटना साथे। चटना साथे। या भाई पार भाई बाटे। एक ही या झुमका हेरवाए तो फिर चल दी बजारे, कौनो को फिकर ही नाही। हाँ? झुमका हेराई गयो, टेंशन रही, चाहे बजारे गई, वहाँ चाट चाटे चली गई बाड़ी। ये का बताए, ऐसन मेहरारू हमार जीव भी वैसे जब बियाहवा ना भरा तबे सही रहन हमार। जिंदगी खराब हुई। बिना बियाह सही रहन, रड़ुए रहे वही सही रहन। का बताई, जिंदगी खराब भई बाटे। और सढ़ुआइन का करती है? सढ़ुआइन नहीं का तोहार? देखा करे सढ़ुआइन नहीं बाटे, तीन दिन से। नहीं भैया। नहीं बाटे? नहीं। दिया भीतरा वहीं बैठी होए। हाँ। जाए देखिए आई। हम बुलावत हो, करते बैठे होते, तै जावे साहब कुछ करे लग बताओ। सढ़ुआइन हो। ए सढ़ुआइन। अरे बे, चटना दबाई सार हमरे लगे रहा, वहाँ झुमका हेरवावत रहा, कब सार घरे आई गया, बहा सार छिनरई है का, ई ससुरवा का बताए, वो बियाह के सारे क्या? घरे घरे मेहरारू हेरत रहत ई सार, केकर मेहरारू बजारे जाई, केकर सामान ले जाई। गए हूँ सोनारे किहाँ, ओका लिया कि ना? गए हूँ झुमका झुलनी अनवावइ। सढ़ुआइन, अरे वो कहाँ करत जा भीतरा में? आए ना हो, हमार जिया का आफत भई बाटिन। हाँ। सढ़ुआइन हो। हाँ, ये का चिल्लात है? चिल्लात रहे तो ये बैठा। ए, हट रे। बैठे। सढ़ुआइन हो। हाँ जी। का करत रहो? कुछ ना, मैं लेटी रहे, मोबाइल चलावत रहे। लेटी रहो? हाँ। अरे लेटस पेट भरे, मोबाइल चलास पेट भरे, हमका अरे बतावा। हाँ, जीजा उजा आइन, कोई पानी दाना होए। अरे ये जीजा आई है, रुका रहा, तार जिभिया लंबवार बा का, तार ना ला, रुका रहा तनी से। का हो सढ़ुआइन? हाँ, बोला। देबू ओबू कुछ? अरे नाश्ता पानी है उनका। नाश्ता पानी दीदी यही बनाई है। दीदी यही है? हाँ। मतलब दीदी नहीं है? और तू ना देबू? दीदी वही बनाई है तो हम ना बना पाए। अरे ये जब अंगुरियावे वाले फुर्सत पाबू, तो तार कुछ काम हो आगे। ए भाई, ओका अंगुरियावे वाले ना कहते, ओका मोबाइल कही जात है। हाँ, मोबाइल, वो अंगुरियावे से नहीं ऐसे कही थे, ऐसे करते, वो अंगुरियावे वाला हम कही थी भाई। अच्छा। हाँ, नहीं, ये तो पढ़े लिखे भाई, अंगुरिया वाले कही थी। इधर सुना। हाँ, बोला। अरे, कुछ नाश्ता पानी बना बा, लिट्टी भौरी कुछ लगा बा? कुछ ना, दीदी ही तो बनाई है। मतलब दीदी बनाई है, तू ना बनाबू? हम ना बना पाए। सुना तो दीदी चटना साथे गइन बजारे। हाँ, एक ठे गोर के पातर गाय रहा, लौंडा नान को ही आ गया। अरे, बहुत बड़ा सार छिनरा बहतरा बाटे सारू। ओकरे साथे तू भेज दू, मना ना करू दीदी के अपने। अब हम का जाने वो कहाँ, मार देवर लागत हमके जात है। देवर लागे रे बापा रे बापा, कौने एक चक्कर में पड़ गई। इधर सुना। हाँ, बोला। तू पहली बात एक काम करा। का? ठीक, अपने दीदी ले फोन लगा, मोबाइल लिए हो? ना, मोबाइल ही अंदर धरे है। अंदर रखे हो? हाँ। अरे भगवान, का कहा जाए, ओनहु तो मोबाइल लग गई होई है। ना, अपन धर गए हैं। धर गए, हाँ, तो लग जाए, फोन करबे हम तो पकड़ी जाई ना। धर गए। धर गई है, धर गई है। ये सुना। का? जा कुछ लिया पियोबू बू। का पीबे? अरे चाय होई और का, सुबह सुबह उनका झुमका हेरान में झुमका हुआ करे, वो खेते में हेरत रहे, थक गा है खुड़ियात खुड़ियात हम। चाय नहीं बने बैठा। तू का बनाई ले तू? मुँह बनाई ले तू? अरे रुका, मुँह बनाई ले तू? हाँ, मुँह बनाई। मुँह बना तू ना? ताकि चुम्मा दे फिर। पैसा दे, बता दे। हाँ, नहीं, मुँह बना तू चुम्मा दे फिर, सुने। दीदी बताओ दे। दीदी का बताए दो, सड़ुआइने का आधा हक हो जीजा के ऊपर, और जीजा का आधा हक हो सड़ुआइनी के ऊपर, समझो नाही? दीदी बताओ दे। साली आधा घरवाली होती। वो का दिन दीदी बताओ दे। अरे दीदी का बताओ, दीदी के हम खुदे तोरे लपेट देवे भाई के। हाँ, तो वो कहते रात के बेले बेले तेल ही दे बढ़िया से। तेल ही ना। अबे हम टेलब तोका। का टेलबा? जौन कहू टेलक बेलनवा से। हाँ, अभी तो भाई ऐसे दीदी बताए, कोई दीदी ऐसे हमको कहत रहे। हाँ, दीदी कहत रहे, दीदी का। माँ शर्मात का है, ऐसे माँ, ऐसे स्टाइल मारे जाती है। कहाँ शर्मात है, कहाँ? जीजा के साथे शर्मात है, इधर सट के बैठा जीजा से। हाँ, तो उसी सट के लिए हम बैठी थी। अरे साली हौ, अच्छा बतावा, का? जवन बुढ़ाऊ करे तो का लड़कवा देखा है? हाँ। का भौ लड़कवा के? अरे का तो ना, कुछ ना बताए हैं अभी। कुछ ना बताए? अबे ना। अरे ना, वो तो लड़का सेट खात हो, हमारे से कह ले तूने। दीदी का बताबू? अरे दुनो बहन एक साथे रहबू, एक कहती तू सही, एक कहती वो सही है। ए भैया, तोहार शादी हुई हमार। है सारे। तोहार भाई है, सुना। हाँ। हमरा शादी हुई तो फिर दोनों जने एक साथे रही। ए, बुजरा चार रात पहले आपन हम सेटिंग करत ही या कि सेट होई जाए, सड़ुआए तोहार शादी होई चुका बा। मतलब तो हमें सड़ुआई साथे करबे? और का? बस। ए करबू बेसी? ना, हम ना करब। ए, तू एक ना ठंडा है पौबा। ठंडा ले का? और का? अरे, ठंडा जाबू बेसी? नहीं। अरे ना ठंडा है, दू बेड़ा ले, ले, हुक दे दू बेड़ा। ठीक बा। ठीक है। ए, बकरिया कौने का रे? इहाँ दुआरे मुहारे बकरी छोड़ दे, नाहीं का अपने खेते कियारे में चराइ ले या। इन कुल हमार चरी चरवाए देते, खीरा का करे हैं। ये सुन, सुन भाई। हाँ, बोला। तब का हाल बा? तू कुछ मन में उजार करा था, इतना चिकन हम तोहार जीजा है, देही से बनी बाटे, कौनो को चीज पातर नाहीं बाटी। अरे बस का, वो दिन कहा जाए, एक प्लेट चाट लेते हो तो लियो गई ना है। अरे ये चाट का खाबू, यहाँ गर्मी में सड़ुआइन हो। ठंडा, ठंडा नहीं है। ठंडा पीबू? और का? कौन वाला पीबू? लमका कि करियो वाला? लमका वाला। लमका वाला पीबू? हाँ। चल, चल, पेट पिरात का तोहार? नहीं तो। तब का लमका पीबू? ठंडा ही रहे पेटे कबो। हाँ, ज्यादा ठंडा ही लेके बतावा हमका, तोका चल अकेले घुमा दी बाजारे में। नहीं, रात ही जाओ, ठंडा ही लेते होगा। हाँ, अकेले चला तो पियाई दे ना, ज्यादा ठंडा ही जाबू। नहीं, राय दे। राय दे? जा खोले के आवा, घर नहीं पियब। अच्छा, तू इतना सज संवर के का करे इहे बैठी है, बताओ, अब घरे में रहुआ, जैसे साड़ी वैसे लिपस्टिक, वैसे तहा कंगन फंगन, तो आ कुल मैचिंग के लगी बैठी है, कुछ सेटिंग उटिंग ना कहूँ उसका? कहाँ सेटिंग नहीं है? अरे, मतलब, कौनो लौंडा सौंडा सेट करे का, या जीजा उजा कौनो? नहीं। हाँ। और कौनो साथे तहार चक्कर चला, ना तोका निहुराए निहुराए के हम मारे, ना सरुआए। ज्यादा ना जीजा हो, तो तुम बताओ जो। अरे तो दीदी जय। तू जौन जौन बोलते सब बताओ। समझू तो दीदी जय, जा जौन करे कह ले हैं। हाँ, बताओ भैया। ठीक। आवा दीदी बताओ। दीदी बता, दीदी का उखाड़ ले ही तार। दांत देख निहुराए जावे ना, दीदी हरियर हो जाई तार, बतावत या। हाँ, जा ठंडवा लेते आवा। ठंडवा लेते आवा। जा। अच्छा बतावा, बाबू कुछ खाए पी गए, कैसे का है? ऐसे लग लग घूमत है अंदर में। अरे, तू सड़ुआ है नहीं तो बाबू ध्यान दिए जा ना, जौने दिन बाबू गोसाई ना, मतलब, हीक दे दे तो का। हाँ, कैसे हीक दे? मुझकी याद बुलाओ, कोई याद करता है का? नईकी वाली। कौन नईकी वाली? सड़ुआइनिया। हाँ, दीदी बताओ हम। अरे दीदी का बताओ, बतावा। अब सड़ुआइन नहीं, तनिस जाई थी ससुरारी, तनिस दई देथिन चुम्मा सुम्मा का आखिरी कोने करे में। ई दुकान करे जैसे का अपने दीदी की है? दीदी खेला सड़ुआ, ससुरारी जाई थी। ससुरारी, ससुरारी। अरे, वो सहूर ना सहूर पढ़ल लिखत है। तब साथ हाई स्कूल फेल भा है। कहीं पढ़ा लिखा होता तो ससुर पास हो गया होता, का करे? वाह, सड़ुआइन देखा, भौजाई देखा। तू तो करत रहा। हाँ, तो अरे हम करत रे, हमार उमर समय होइ गए, बीच बिताई गए। हाँ, 50 साल बीत गए, 50 साल और ओकरे बाद जय सिया राम। निपुर जावे। हाँ, जा ठंडा लेके आवा। ठंडा पीबू? हाँ, जा लेके आवा। और कुछ पी ले तू ना? नहीं, ठंडा जा लेके आवा। हाँ? नहीं। अरे गरमावा दूध रखा, जा पी तू, मेथी में से निकाल के शरीर बने। एकदम दुबरान है, तुम पी जाती है तू तो सड़ुआइन। हाँ, जा ठंडा कुछ अंड मंड नहीं कर तू? नहीं, कुछ नहीं करे। हाँ? कुछ नहीं करे। अरे, पता चला अंड मंड कर दे रहा, पता चला चुचकी जाए, पता चला भैया जीजा घरे घरे चुचकी गए। नहीं, जा ठंडवा लेके आओ, तब देर करता। अच्छा, जौन ता कि सड़ुआइनिया, ता जो सहेलिया रही, स्कूल में पढ़त रही, जब हम गवा रहे, ओ दोस्त बरतिया के टाइम में जौन हमारा अंगना में हथवा तक मीजे रही नहीं, हाँ, हाँ। उनके नंबर देबू का? अरे, दे तो पूछे तो बार हाथ बता के पिराज मीजे रही नहीं। हाँ, ये ना देबे। तो फिर से मिजवाई ले, कान ठिकाई जाते। नहीं, हम ना देबे। हाँ? नहीं, ना देबे तो। कसम सड़ुआइन, जो तू अंगने में डबल डबल रसगुल्ला ऐसे खियावे हमरे मुँहे के ना, मन करत रहन तोहका हम खियाई दे, लेकिन वह बुढ़ऊ हरे रहन ना, कुछ नहीं बोले। ना तुहे ना धई चाहे हुमुक दे ना, दू रसगुल्ला मुँहे में तोहरे, तो हम का यार, तो जीजा कौनो मिला रहे। हुमुक दे, तू हुमुक के तो रहो छिनाए, आज तक के हमारे साला रसगुल्ला खाए मन नहीं का बिना केहू दूसरे खाते। तो कहू, कहू तार दीदी देत ना, ला, रसगुल्ला खाए ले, का रसगुल्ला खाए, तहार बहन खियाए है ना, अबे तक के अघान है। ए छोटकी भौजी बहुत झूठ बोलत है। छोटकी भौजी, तू जरा ना कुछ पता तो छोटकी भौजी, छोटकी भौजी, सड़ुआइन है, सड़ुआइन। ए सड़ुआइन, शादी में पता बा, चार चार रसगुल्ले एक साथे खात हैं। हाँ। बड़े झूठ बोलत है। देखा, कल्लू बतावत है, एन गिने रहन बैठ के ना। हाँ, थोबे करबे कौन डरा में। अच्छा सड़ुआइन, हाँ, बोल। तहार रेड लिपस्टिक एकदम जान मारा कसम से। वो तो काफी ज्यादा तू बोलता है। कसम, तहार अगर दीदी ना होते ना घरे, तो का बाजारे घुमाई देते हम। हाँ, हम दीदी बताए थे ना। हाँ? दीदी बताओ। दीदी बताओ? हाँ। इधर सुने, बतावा, बतावा, जिन बतास कुछ होए, होए ना। आ कुछ मन कहा से बतावा, लिया चली। जाओ, ठंडवा लेते आओ बस। ठंडवा? हाँ, तब दीदी। ठंडा जाबो? हाँ। अबे, ठंडी, ठंडा। ठंडा तो पियो है ना, बस। हाँ, पी लेबो, खत्म। फ्रिज में ठंडा पानी बा, वो ना पी सकते हैं। जौन तोर बाबू दिए फ्रिजिया, ओमे जा ठंडा रखो के पी ले। ना, तू बाजारे वाला ठंडा पिए ना। बाजारे वाला? हाँ। बाजार वाला पी हो? मतलब हमरे हाथे पी, समझा ना है, कैसे, कहाँ खुल के कि जीजा तोसे प्यार करिस ना हो? ज्यादा ना, तू अपन ठंडा लेके आवा। अपन ठंडा? मतलब ठंडा लेके आवा। अच्छा, अच्छा, देखे, कहा थे अपन ठंडा लेके आवा यार। अरे ठंडा मंगावत हन तू। अच्छा, सब भाई, जाए तब, देखो अगर बाबू आई ना, गरमाऊ जी, ना बाबू तो ठंडवाई दे, समझो, वो बड़ा वो है। लठिया कहाँ पाई है? ये लठिया बाबू वाली है। वो अगर तोहे देते कर झुमकवा हेराई। कहाँ मिला? ना झुमका कहाँ मिला, कसम से दीदी, तो कसम से कहा थे सड़ुआए, तोहार दीदी नंबर के हरामी नहीं। हाँ। इतना सही ना। 10 बोकरा बेचे रहे, 1 लाख इकट्ठा करे, तो एक उनका झुमका बनवाए। अब पता रहे कैसे सोइन फैलाई के झुमका गिर गए। हाँ? अब बतावा, उनका ई ना होश खबर बा, इतना महंगी झुमका आई बाटे, हाँ, उनका होश खबर रहा चाहे। अब भाई जहाँ देखा राती का मुँह फुलाए नहीं के जो कहती ना, अब मनाओ उनका कि चला फिर से बनवाई देबै। अगर माई गुस्साई जात ही ना, एक दाएं चला मनाई ले, मान जाए माई। अगर मेहरारू गुस्साई गई भाई राती की ना, या करवटे से ना करवटे तू रह जा, बड़ा सोई ले बताई तू हमका। ले एक लाठी और हुमुक दे दे। हुमुक दे? अरे ससुर, अगर तू लाठी से हुमके, फिर वो तो का हुमके। चुमुर जावा भाई क्या, अबे मेहरारू चक्कर में पड़ा ना बाटे। जेकर जेकर बियाह भा बाटे ना, उसी पूछा। अच्छा। उन दोबारा मेहरारू बियाह नहीं करे चाहत यानी हैं। तू चाहता कि हम बियाह ना करी? तो भाई करतन, जा, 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 सर, जा, जा, कहीं ले जा। जा, जीजा लेके आवा। जा लेके आई? जा। हाँ? जा थे। देखे बे, सर उन्हें साथे कुछ करे और ना बन, मैं बाबू भाई आए लठिया ऊपर कहीं तो का। जाए बाबू लठिया, अच्छा कुछ सड़ुआए रहो, कुछ खाए भरे दे दे तो जाए फिर से हेरी आए थे। कुछ नहीं बे। कुछ नहीं बे? का बताए? जात है फिर नहीं, नलखिया ले ले, बिस्कुट पानी पी ले बे। देखा दीदी, उधर तो और ना मिल जाए। हमार दीदी? ए, भौजी, भौजी। भौजी तो ऐसे करा, बुझा का बोले सहूर ना है, तो दीदी, भौजी, अंड बंड बोलत है। ए, तू घरे रहो आराम से, हाँ? हाँ, ठीक है। ठीक है, ठीक नहीं बे। अरे देखू, कल वो साथे कुछ अंड वंडा होए लागे, ठीक है? हाँ, जाते हैं। अरे, इतने पतली कमर लेके तू सड़ुआइन, कसम से एकदम चिकन लागा। ए, सड़ुआइन। हाँ। चुम्मा उम्मा दे दे तू। अरे, का कहता भाई, बाबू, बाबू आ गए। मैं हेर रही और नहीं। भाभी गई बाजारे में सामान ले। नहीं भाई, बाबू आ जाए, खत्म, बाद में, बाद में, बाद में। अरे यार, तोका देखा, हम ठंडा उंडा पिया, भैया ये तोका पियौते ना, हम तोका ठंडा दे एकदम से। हम जानते हैं, लेकिन बाबू आ जाए तो। अरे बाबू जाए वहाँ। हाँ भाई, आओ जाए, खत्म का हो नहीं। पहले देबू कि ना देबू चुम्मा? बाद में लेना है ना। का बाद में? चल देखी, का हो घर वहाँ चली जाबू तो। नहीं जा, का थी बाद देबे ना। जा तू यार। बाद में लेना। आ, का हो? ए, कहे? हाँ बाबू। तू यहाँ बुझराव चार सड़ुआइनी साथे लंठुआ के का काटा है? चुम्मा दवाई काटा है? नहीं। हाँ। हम तो ऐसे बैठे हाल चाल लेते रहे। अच्छा, हाल चाल रहे, वो पीछे जन सुनत रहे हैं। हाँ, का काटा है? हाल चाल लेते रहे। बुझराव सार आए थे, हाँ? ये चुम्मा लेते रहे हैं, हाँ? हाँ, चुम्मा लेते, अब नहीं, तोका लाज शर्म नाई बाटे, ते अपना जीजा की आई है। ना बाबू, कुछ नहीं हाँ? करत रहे। तो दीदी सुने, तो जीजा सुने, का कही रे? कुछ नहीं करत रहे बाबू। हाँ? सही कुछ में। नहीं कर क्या? नहीं। अब ये तो जो ये मारो ना। कुछ जा, जा, जाओ। दादा, दादा। करे? तो ये, तो का भौजाई मिल सड़ुने मिल ये रही? हाँ। हाँ? हाँ, हाँ, ये कर। हाँ, हाँ। अरे ये बुझराव, चार का ना करी हम? का, ऐसे चुम्मा चाटी का कर रहे? का, देखा तू? देख ना, ए, करे, चुम्मा लिए सी? नहीं, नहीं, ऐसे ना करत रहे। हाँ, का कर रहा नहीं? कुछ ना, ऐसे बैठे रहना। बैठे रहे ना? हाँ। लंठुआ कहाँ बा? गए ठंडा लावे। ठंडा लावे? हाँ। वो उनका झुमका है रे। झुमका है रे? हाँ, झुमका सुबेरे हेरे न, उनकर भौजी झुमका गिराई दी। हाँ। वही हेरा ये तब अरे दादा, अरे झुमका कहाँ हेरवाया से? वही जहाँ कोई कचरा अरे, ई रड़वा का कही हम एका, इतने में नाच बोकरा बिचार रहन, डेस्टिनी चार बेचे लंठुआ, तो लिया झुमका उनका बरे, हाँ? वो हेरवा दीन? हाँ। कहाँ गई बा? वो गई बजारे। अब बजारे गए? हाँ। गए हो, फिर से सेटिंग करे हुआ झुमका गया। हाँ, गए यार, बजारे। चाहे सोनारो जवन है ना, आजकल लेन देन अपने में करत है ना, हाँ, बिहान दे, बिहान ले ले। कहाँ जाबो? दादी, थोड़ा गाय को बुढ़ऊ, चाट तोका ना लाज, शरम ना लागा। वो सर, चुम्मा ले दिया था ये। जाबो? ऐसे हुमुर में जाता तो गरमा ठंडवाई दे, कहा तो कहा। हाँ? चल, चल, चल। जाए दादा, का बताए? जिनके नाश कर दिए हैं। यहाँ ना जाता, यहाँ ठंडवाई दे ज्यादा को चाबुत है। गर्मी चढ़ी है, बताओ। ए, पानी साई लेके आओ रे। सड़ुआ न छोटवा लड़कन देख के सटावट बटावट यहाँ या। लाज शरम तो लागत ना। इनाऊ बुझा आवा कलुआ राम। हाँ, लंटू। आपन बुझा लंटू सड़ुआ ना संभाल पावत है। अरे ना संभाल पावत है, बतावे हमका। संभलवाई दे। ए दादा, ए लड़के, तू क्या कुछ रे? गोर हो के गइला, हाँ, गोर हो के गइला, लौट के अइला करिया, नौकरिया पिया छोड़ी दा, नौकरिया पिया छोड़ी दा, जिन जा कोयलरिया, नौकरिया पिया छोड़ी दा। अरे दादा, दादा, का बताओ, जुग जमाना भैया खराब बा आजकल। देखा, देवरे सारे सटत यार, का लाज शरम लागत नाई बाटे।